दोस्तों, राधे राधे, जय श्री कृष्ण, हर हर महादेव। आज शिवरात्रि है, महाशिवरात्रि है और सभी महिलाएं अपने अपने पति के लिए व्रत रखती हैं और भोलेनाथ बाबा सबकी मनोकामना पूर्ण करें। जी हाँ दोस्तों, आप लोग कैसे हैं? उम्मीद करती हूँ कि अच्छे होंगे, मस्त होंगे। और जी हाँ दोस्तों, लाइव में आ चुकी हूँ, आप लोग भी मेरे लाइव में सपोर्ट करिए और आइए, ढेर सारा अपना प्यार दुलार दीजिए और मेरे चैनल को ज़्यादा से ज़्यादा लाइक और सब्सक्राइब करिए प्लीज। धन्यवाद। भोला, हाँ जी, सुल्तानपुरिया भाभी जी, thank you. हर हर महादेव। इस शिवरात्रि का बहुत बहुत बधाई हो आपको और भोलेनाथ बाबा आपकी हर मनोकामना पूर्ण करें। भोला हमके जोगिनिया बनाई दिहले, भोला हमके जोगिनिया बनाई दिहले, बनाई दिहले, हाँ, बनाई दिहले, भोला हमके जोगिनिया बनाई दिहले, बाबा हमके जोगिनिया बनाई दिहले, भोला हमके जोगिनिया बनाई दिहले। सबके त दिहे भोला महला अटरिया, सबके त दिहा भोला महला अटरिया, हमका झोपड़िया दिखाई दिहले, भोला हमके जोगिनिया बनाई दिहले, भोला हमके जोगिनिया बनाई दिहले, बाबा हमके जोगिनिया बनाई दिहले। सबके त दिहा बाबा, सबके त दिहा बाबा अटरिया, सबके त दिहा बाबा धन अउ दौलतिया, सबके त दिहा बाबा धन अउ दौलतिया, हमका न बताई दिहले, अरे हमका दुखियवा दिखाई दिहले, बाबा हमके जोगिनिया बनाई दिहले, बाबा हमके जोगिनिया बनाई दिहले, भोला हमके जोगिनिया बनाई दिहले। सबके त दिहा बाबा, सबके त दिहा बाबा गोद के ललनवा, सबके त दिहा बाबा गोद के ललनवा, गोद के ललनवा हो, गोद के ललनवा, हमका बझनिया दिखाई दिहला, अरे हमका बझनिया बनाई दिहला, बाबा हमके जोगिनिया बनाई दिहला, शिवा हमके जोगिनिया बनाई दिहला, बाबा हमके जोगिनिया बनाई दिहला। सबके त दिहा बाबा धन सोनवा, सबके त दिहा बाबा, अरे हमका बनाई दिहला, बाबा हमके बझनिया बनाई दिहला, ओ हमके जोगिनिया बनाई, बाबा हमके जोगिनिया बनाई दिहला। जी हाँ, जितने दर्शक मेरे लाइव में जुड़े हैं, मुझे देख रहे हैं, मेरा गाना सुन रहे हैं, और मेरा गाना कैसे लगा कमेंट बॉक्स में बताइएगा। अगर नए हो तो मेरे चैनल को लाइक और सब्सक्राइब करिएगा प्लीज, आप लोग से यही रिक्वेस्ट है। और भाभी जी, आपके लिए भी है कि आप भी मेरा सपोर्ट करिए, आप भी मुझे आगे बढ़ाइए, मैं भी आपके जिले से ही हूँ। मेरा इस टाइम व्यूज कम जा रहा है, वॉच टाइम भी नहीं बढ़ रहा है, व्यूज बिल्कुल नहीं जा रहे हैं, पता नहीं क्यों। जी भाभी जी, आप मेरा सपोर्ट करिए प्लीज। भोला हमके जोगिनिया बनाई दिहले, भोला हमके जोगिनिया बनाई दिहले। हमके जोगिनिया देखाई दिहले। सुल्तानपुरिया भाभी, आपसे विनती है कि मेरे भी चैनल को आप आगे बढ़वाइए और मुझे भी सपोर्ट करिए प्लीज। इस टाइम मेरा व्यूज भी नहीं जा रहा है, वॉच टाइम भी नहीं बढ़ रहा है। शुरू शुरू में जब मैं वीडियो बना रही थी तो मेरा बहुत अच्छा चल रहा था। एक एक गाने पे मेरा 11,000, ऐसे 28-29 हजार ऐसे ऐसे व्यूज गए हैं। पता नहीं क्यों, जबकि अच्छा अच्छा गाना पड़ा है, फिर भी नहीं जा रहा है व्यूज। पता नहीं क्या दिक्कत है इसमें, क्या परेशानी है। बाबा हमके जोगिनिया बनाई दिहले, भोला हमके जोगिनिया बनाई दिहले। काशी के रहवैया हमार भोला, काशी के रहवैया हमार बाबा, हमरे भोला जी के नैना नहीं है, हमरे बाबा जी के नैना नहीं है, सबसे तेज देखवैया हमार भोला, काशी के रहवैया हमार भोला, काशी के रहवैया हमार भोला, हमरे बाबा जी के, हमरे बाबा जी के हथवा नहीं है, हमरे भोला जी के हाथ भी नहीं है, सबसे तेज लिखवैया हमार भोला, काशी के रहवैया हमार बाबा, काशी के रहवैया हमार भोला, हमर शिवा जी के पैरा नहीं है, हमरे बाबा जी के पैरा नहीं है, सबसे तेज चलवैया हमार भोला, काशी के रहवैया हमार भोला, काशी के रहवैया हमार भोला। जी हाँ दोस्तों, आप लोग में जितने लोग मेरी लाइव से जुड़े हैं, बहुत बहुत धन्यवाद। और भोले बाबा उनकी हर मनोकामना पूर्ण करें। और मेरे चैनल को ज़्यादा से ज़्यादा लाइक और सब्सक्राइब कीजिए, अपना ढेर सारा प्यार दुलार दीजिए, मुझे भी आगे बढ़ाइए प्लीज। और मैं अब थोड़ा काम करने चली हूँ। जी हाँ दोस्तों, मेरे यहाँ सब आज गए हैं बनवारीनाथ जल छोड़ने। मेरा बेटा, बेटी, मेरी ननद रानी, मेरे हस्बैंड सब गए हैं। और मेरी सासू माँ गई थी, यहीं पास में एक मंदिर है, वहाँ जल छोड़ के आई हैं। जी हाँ दोस्तों, अभी वो लोग तो नहीं आए हैं, मेरी सासू अम्मा आ गई हैं और वो अपने काम काज में लगी हैं। अब मैं भी चल रही हूँ, थोड़ा उनका हाथ बटाऊँगी। मेरे घर मशीन आई है कोयर बालने वाली। जी हाँ दोस्तों, अब चल रही हूँ थोड़ा इधर उधर, उसी में मैं भी लगी रहूँगी। जी हाँ दोस्तों, जितने दर्शक मुझे देख रहे हैं, मेरे चैनल को ज़्यादा से ज़्यादा लाइक और सब्सक्राइब करना, मेरा भी सपोर्ट करना प्लीज। सुल्तानपुरिया भाभी। अब मैं लाइव से हटने चल रही हूँ।